राम राम भैया, नमस्कार। हम सुनील पांडे, आप देखत हैं अवधी डिजिटल मीडिया। आज हम आए हैं तारुन ब्लॉक अंतर्गत रजौरा गांव के भटियाहवा ग्राम सभा मा। हियाँ पे कल शाम का करीब 5 बजे के आसपास एक किसान के ट्यूबवेल, ये किसान हमरे साथ में खड़ा है। का नाम भैया तोहार? लालता प्रसाद। लालता प्रसाद निषाद। इनके ट्यूबवेल हियाँ पे रही पीछे, जौने मा कि इनके ट्यूबवेल के इंजन है, दुइ ठो पंपिंग सेट रहा, एक ट्रैक्टर है, ओके कल्टीवेटर, रोटावेटर सहित तमाम कृषि यंत्र रहा और यहीं पे इनके उपला वगैरह भी गंजा रहा और अज्ञात कारण से आग लाग गए की वजह से पूरा का पूरा सब नुकसान होइ गवा। तो हम किसान से जानकारी करी थी। भैया, का नाम है आपका? लालता प्रसाद। ये कैसे घटना भई है? ये पानी परसों शाम के 5:15 बजे हम अपनी छत से देखे, आग निकला, तो वहाँ से आए भागे। एका ई नहीं देखी के लगाइस आग, कैसे लाग, यह नहीं जान पाए। कौनो चीज बचावे के, जिसके कुछ नहीं बचा पाए। तो कौनो केहू से झगड़ा, लड़ाई, दुश्मनी कुछ? नहीं, कोई कुछ नहीं। तो यह बिजली उजली रही का? कुछ नहीं। तो खेती के तमाम सारा सामान, उपला कंडी जौन भी यहाँ रखा रहा, हालांकि यह बिजली के कौनो कनेक्शन ना रहा, एकरे वजह से शॉर्ट सर्किट वजह ना हो सकत, आसपास कौनो घर भी ना है ना, तो अचानक से आग बिना किसी कारण के ना लग सकत, तो संभावित है कि यह कौनो न कौनो साजिश के तहत ही आग लगी है। तो हम निवेदन करब प्रशासन से कि यह मामले में एक जांच कइके विस्तृत और एकरे बाद यहाँ पर कार्रवाई करें, साथ ही किसान का उचित मुआवजा जरूर मिले के चाहिए। तो भैया, ये बतावें कि का यहाँ कौनो साजिश हो सकत है? हमें तो पता नहीं, साजिश किसी को हो या तो ना हो। सकता है इसमें। अब पता नहीं साजिश हो, अगर उसकी साजिश है तभी लगाई। अब बिना देखे हम केहू कही तो नहीं सकी। तो एक कौनो शिकायत वगैरह कुछ किया कहाँ? हम शिकायत लेके गए थे थाने पर, कल नहीं लिए वो लोग। क्या बोले? वो लोग बोले, "साहेब आएंगे तब 6 बजे आओ।" यानी पाँच छः जन के पास गए, कोई नहीं लिया। तो तारुन थाने पे ई किसान अपन ई शिकायत लेके गए कि हमार कम से कम शिकायत दर्ज कइके और जांच कीन जाए, लेकिन थाने पे इनके शिकायत ले से सीधे सीधे मना कर दीन गए। और कई एसआई, कई सिपाही के साथ में जौन बा, ये गइन, लेकिन केउ भी इनके सुनवाई ना की। यही बात है? हाँ। तो आप वहाँ कै जने संपर्क किए थाने पे? वहाँ हम गए हैं, तीन चार जने संपर्क किए। हाँ। केउ ना लीन, कुछ सुनवाई ना की? कोई सुनवाई नहीं। तो यह तरीके के मनमानी यह समय चलत बा। तो हम प्रशासन से चाहब, उच्चाधिकारियन से चाहब कि यह मामले का संज्ञान में लें और इस शैली पर विशेष तरीके से ध्यान दें कि का दिक्कत है वहाँ पे, काहे किसानन के यह तरीके से सुनवाई ना होत और जो भी पीड़ित जात है वही का डांट के भगा दीन जात है। यहाँ पर विस्तृत जांच होए के चाहिए। बहुत बहुत धन्यवाद।